ये ज्यादा बोलता है दीदी। बोले ना तो का करे, बताओ दिया। ये ज्यादा बोलबू ना, यह सेटे लड़की खोल दे, भसम हो जाबू सब। टकला मुंडवा से। जर जाबू जर। अरे, रुक, तोका साले इतना रोक के सिगरेट अगर मनबे न तते। अरे, ए, रुक, रुक। हाय, मनबे न तते। कवन सिगरेट हम पियत ही यार? सारा ना के भाई, रुक, ए, रुक, रुक, रुक। काहे मारत है का? इनका हम फोड़ देब, इनका कितना कहे के सिगरेट ना पिया करता है। काहे का? अरे यार, इतना पिए के सिगरेट मारे हैं, धुआं फैलाए दे हैं कुल चारों का, अपने देखा है। साले सिगरेट पिए हैं? और नहीं का भाई? ठंडी पड़ा है, कोहरा हटाई। तोहरे समझ ना आवता, कुछ सोच समझ के हाथ उठावा करा। ये कोहरा है? और का बा? कहाँ से आवत ही? कहाँ से आवत, बता, बता। इनका समझाए ला नहीं, हम फोर फाट डाउ, वेनहू के बताए देत ही। अरे यार, हमका यार हमेशा पियत हैं, मारे यहाँ धुआं कइ दे यहाँ कुले यार। बांध ले यहाँ फेंटा एकदम। तोका ये ना जनाता है कोहरा या टेक सिगरेट के धुआं? अरे यार, हम काहे माला 10, 15, 20 में नहीं बोला कि यार एकदम दुआरे कुल धुआं कइ दे यहाँ पी के, अरे हमेशा। हाँ, इनके फैक्ट्री चलता है ना, गांजा सिगरेट का है। चला अच्छा, समय से आ गया ना, इनका फोड़ डाइ, बहुत ज्यादा बंद नहीं। चल के नहाबे होबे, बस ये आगिन लेहे बैठा रहबे। मारे क्या है, का ठंडी में नहाए के हमका? तब तो छोड़िया तो लेके अग्या रसिया बैठिया, एक अंजुरी ले जाके धइले ओकरे बिस्तरवा पर के। चला तोहरे के धइ देब, हाँ, ठीक है। हमरे नहीं ठंडी लग गई, हम नहाए धोए ले, तू अपना देखा। जितनी मेहरारू वहाँ एक दूसरे के देख देख जलत रहत हो, का ठंडी लागे तोहरे सब जनी के? तू देख के जला कर, फिर तोहरो ना ठंडी लागे। ना, हमारा यकीन ना होए। दादी भौजी, आज हलबला सुनीता बोला है चनक साग खाए के। चनक साग खाए के? हाँ। इनके मारब हम, मुड़म जितना बरवा सब बिनू ले, फिर इहो जान ले हा। अब भाई, ये निकुरिया की हम छुआ देब, बर जे डढ़िए मोछिए सब, अब तोहरो छुआ देब, ज्यादा गदगदाबू तो। हमका त कबो ना लिया जाता चनक साग खाए, उनका काहे बिना बोलाए है फिर? के बोलाए है? तू बोलाए है। कल फोन में बतलात ना रहे है। के रही पता है वो? के रही ही? इनके यार दीदी रही, इनके अम्मा रही, बतावत यह तू। हाँ, बतावत है, कहे आवा कल्फा है, नए नए कल्ला लीने बढ़िया खाए हो जाए, बतावत है। कैसे झूठिया हमसे बोलत हैं, तब है तो गठरी भा बैठा है यहाँ, ऐसे अब यहाँ आन घूम जा, भाग लेंगे टाटी। अच्छा, गचगचाऊ ना ढेर सुबह सुबह। तू चल के नहाबे के ना, हमका बताए दे बस। हम कहत ही बिना नहाए का उखाड़ ले, रात नहा ले तो का उखाड़ ले। तो जिन नहा फिर, ऐसे गंधात रहा, नहाया जिन पूरा ठंडी में। पूरा ठंडी लागत रहा, हम जाती चनक साग खाए फिर, यहीं रहा घर रखाया। जा गोरू तो भैन यहाँ चरे जा दिया, जा चरा। जौन बोला या जाते ही देखित कितनी नीक यहाँ आवत कहाँ। अच्छा चली जाऊ अब। जात तो हइये का। खराब लागत है ना? तू ससुर के नाती ज्यादा झगड़ा लगवावा जिन करा, हम बता देते ही। कौन झगड़ा लगवावत है? जौन सही बात है, वह बतावत ही। जौन तू झउआ डाली रख ले है ना। तोरे धबे ना आया है, कैसे झर गया है, मोच ता जमती ना इन्ने। जान झराए है, समझे? जान झराए है। चला जाइए, हम तो चनो साग खाए बहुत। आओ चला। ये ले पकड़ा। हम ना पकड़ा, बताओ, टाठी लाल होए गई थी तो। ई है चनवा एहमा बा ना? बा चनवा एहमा। चनवा बहुत नीक है दीदी। हाँ, तू तो रोज ये नोच के खाए जातू, तनी खून ऊन बढ़ जात, मोटाई जातू। हाँ दीदी, अब खाबे, बहुत कमजोरी आइ बाटे। ई चनवो खाए जा, हरा साग ओग बनाए खाए जा, तनी। हाँ दीदी, अब रोज ले जाब, नोच नोच बनाए बनाए खाब, जना मोटाई जाई। हाँ, और का। ई है भैया, आजकल के मेहरारू शादी बियाह में जइहैं, जवन मेकअप पुट्टी लगाए रहिहैं, मजाक ना करते, यमराजो उनका पहचाने से इनकार कर देत है। और का, अगर उहे लगाए न रहे ना, हाँ। उनका केहू देखबो न करे, वो देखावे बरे लगाए रहत ही। अब देखे लखत हैं, अब एक एक जनी जान ला जहरे उगली हैं। आजकल के लौंडे जमाना है, बारात जाए ना त के कहा दुल्हा देखे के, उल्लू साख ले ले छते पे लखाए लगी हैं। सही कहत है दीदी। देखे बताए ना भाई, जहरे उगली हैं सब जनी। हाँ यार। अरे एका का करबे, आजकल मेहरारू वहाँ जैसे कतो बहनिया उरे या कतो शादी बियाह पड़ी है ना, हाँ। जइहें पड़ोसी के धोती मांग के जात ही पहिर के यार। अच्छा, हाँ, मांगत ही। सही बात आई। हाँ, सही है यार। अब देखा, अबकी जान ला पूरा मीरा 71 हजार हो गई हैं। आजकल के लौंडे जवन है ना, उनके जेबे में रुपया ना रहे पिए बिना दारू, दूसरे से घिघियात रही हैं कि पाई जाई पिए क्या। सही है दीदी। ये भाईवा जौन हलबलैया के पतोहिया बा, हाँ। यह ज्यादा कचकचाती है, बीच में बैठ के गचर गचर बोलती है यह। सही कहता हो, दूसरी ना बोलती हैं बल्कि। हाँ। ये जौन हाड़ी अस्तोनिया लेहे बाटे, बीच में चश्मावा बैठा, ये ज्यादा बोलत है। हाँ, ये ज्यादा बोलता है दीदी। तोका कहत नहीं हवे। हाड़िए से पेट तो है, तोका कहीं समझे? हमका ना कहत है ना बे। तोहिन के कही ही। ए जवन यहाँ खिस्सू के बिटिया, ये ज्यादा कचर कचर बोलत है, मुर्जिन सन का हम बता देता ही। कुछ तू बोलबू बहिनी का, हमहिन लड़त रही का? का बोली दीदी हम? गाँव भर के मनई तू बोलत हू, सम्हारत हू सबका, इनका तीन जने के ना सम्हार सकत गया है? इनका का सम्हारब, देखत क्या पहले से लड़त हैं। अरे गुस्सा ऐसे लागत गया है इनका देख के, मूड खराब होत बा। त मूड खराब होता, उनके ऊपर झरबू की? अब भाई हम उठब तो भगबे करिए तुम्हें सब तो। ए मिचका है जवन टिनटिनात यहाँ बीचे में बोलत यहाँ बहुते। चाहे हाथ पकड़ नचा दे, जाके कोस दूरी गिर जाए। ए, बहुत पिचपिचात यहाँ गचर गचर करे यहाँ। शरीर में दम ठिकाना नहीं है। देखो, इतनी देर से कहती तोहका बोला, बोल ना सकत गया, तुहिन का कहत बा पिचकाही। अब भाई हम उठब ना, तिनका भागब पर ले आए। जौन बहुत बोलत हैं। टिनटिनिया खुदे बाटू तू, तब कही जाती है। अब भाई उठब तो भगबो करिहे फिर। ए यार, ज्यादा गचगचात यहाँ, कौनो सुनाई गाना और जरे सब नहीं। सुनाओ तो। अरे छोटे में खोटे लू सगिया गोरी, सगिया गोरी हो, ए सगिया गोरी, कहाँ लगल तोरे दगिया गोरी? दीदी, चला इनका सबका बतावा जात, बहुत ये सब उल्टा सीधा बोलत है। बहुत ज्यादा पगलान है, चला तो। इनका बताई। बतावा जात। चला। का बा? का बा, कब्बे से नौटंकी देखावत है? यहाँ चनक साग खाया कि यहाँ गाना सुनावे आवा है? हम सब चाहे नौटंकी करी, चाहे ऑर्केस्ट्रा करी, चाहे बिरहा करी, कुछ भी करी, तोसे सबसे मतलब। हाँ, और का? तू ज्यादा बोलत है, मैं इहो जान ले हा। तू ज्यादा पिलपिलाऊ जिन। तू सुखाई के बेटवा शांत रह, इहो जान ले, तू ज्यादा बोलता है। अगर बाप के ऊपर जब मैं अरे एक हाथ में मुँह भेड़ हो जाए तो है। तू हमारे महतारी के ऊपर काहे जाता है? काहे जाता है का? महतारी ना तो बाप के ऊपर गए हम। बाप के ऊपर गए, बहुत ज्यादा तू लड़म तेज हो गया है। चलिए, यहाँ चनक साग हो, हम सगरहिन से बताए देब जौन खाए बैठी है बाटू हियाँ। जाता नहीं बताए दा, आया हियाँ मेहरारू नीक नीक देख के गाना सुनावे, तोका जानी थे हम। ए, बहुत नीक ये सब नहीं हो। केका देख के गनवा गावत रहा तू? अरे गनवा पवन सिंह के वायरल गाना है, हम गाय लेता ही अपन। तोरा सबके मुँह के लागे बहुत लफंगा है, गाँव भरे के लफंगा है, जान ल्या। के? तू ही ज्यादा सब ना जने। बोला ना तो भाई मुड़ना सन का लील लेबू का लखत के सब जने ऐसे। लीले लाए होता तो लीलू उठते। ऐ ले तू। और जौन कहे को इनका का, हमका का कहत ये लफंगा है? रोक ना सकता, इतनी देर से ही गाना सुनावता, हाँ? ते लफंगा का बे? अरे यार, कहत तो हम हऊ का, साथे यही तो। चलिए, हाँ, हम सब हाँ, तो इना जनता गेहूं साथे घुन पीसत, का करे इनके साथे रहा था फिर? कुछ भी हो, गांव में दो तीन लफंगा होना जरूरी रहता है। ना, तोरे सब खान लफंगा जरूरी यहाँ रहा। लेकिन अब घुन ना रहत, अब टीना सबके छाय उठा है। ये ज्यादा बोलता है दीदी। बोले ना तो का करे, बताओ दिया। ये ज्यादा बोलबू ना, ये सेटे लड़की खोल दे, भसम हो जाबू सब। टकला मुंडवा से। जर जाबू जर। तू बगलिया पहले तू सुलुग जाबे, हमाका सबका हम सब दूर यही। हम ना सुलगा, सुलगत यह तो सब नहीं, हम ना सुलगा, भसम हो जाबू सेटेलाइट से, सौर ऊर्जा आई। का दांत फाड़त यह है? हो ये? हंसी तो फंसी। ए यार, इनका तू चुप रह तू। एक तो ये आगे कह देंगे, पुरस्कार दे दीजिए, पीछे खड़ी हैं। काहे का? आगे आवा, तू पुरस्कार ले ले। तू जौन AP3 छीम ये से बहुत बोलत गया ना, तो पीछे हुआ। का जाए पीछे? चढ़ लेत यहाँ ऊपर है। हाँ, चढ़ा भैया, का कर रहे यहाँ झगड़ा करे? हम तो जानत रहे बाजा का ऐसी यही यार। हाँ, बाजा का ऐसी यही। अच्छा जा, अतहन मारे को जा घरे सब जनी। हाँ, चला तू सब तो मोटा साँड़ भा, हाँ? अरे जा, जा। जा त ये का हियाँ, हमका ये काम नाई ना। चला हो, चली। जा ना, खिचड़िया एकदम जुड़ा के ठंडी हो जाए, बिन के खाए। जा, जा, जा। हुर, हुर, हुर। चली यहाँ। अब जनी काम ना धाम, दूसरे के चना से खेते में बैठ गई, बस नोचे कह दे बस। चल खावा जाए, पूरा खोंट डे है चनवा ये सब। ना बे, चल खावा ना, चल चौराहा यार, कुछ चाट उट खाए। चल। अरे रुका भाई, कहाँ चल्या? अबे वीडियो में बा भाई, अबे सीन, अबे रुका रहा। भैया देख ले यार, प्यार भैया सब्सक्राइब कर ले भाई, मेरे बाबू हरे, माई भैया बहिनी हरे, सब सब्सक्राइब कर ले। अब वीडियो अच्छा लगा हो तो देखिए शेयर कर दे, लाइक कमेंट शेयर कर ले। कइ द्या, ठीक है? और घंटिया जरूर दबाए द्या। घंटी जरूर दबाए दे द्या भैया। अब सब देख ला, हम सब चना क साग खाए बैठी रही, तो ऐसे मनोरंजन होए लग, हम कहे लाओ बना लीन जाए, ठीक है भैया? ऐसे सब सपोर्ट किहे रहा आपन सब। और तू कुछ कौनो राय विचार बोलेगा है? सब सपोर्ट करता, हम सब बहुत खुश है वैसे। खुशी है? हाँ। तो खुशी है? हमहू बहुत खुश है। ना, तू नाराज ही है तू। ना, ना। खुश है। खुश है। चला भैया, ठीक है। भौजी खुश यहाँ जान ला, दुनिया खुश है भाई। माई क्या कहती है, का हो? हाँ। और हम उड़ाइए फिर। तो का करे, वो कहती बोलता है। समझा भाई, भौजी खुश जान ला, पूरी दुनिया खुश है। का हो मैडम श्री? ठीक है। अरे, खाना वाना बनाबे करो, बस यहाँ बीच में बैठ के तू आई इंट्रोडक्शन देती है। हमहू चर ले यही चना क साग, तू चर ले, अब कौन जरूरत है खाना बनवाई के? 3 बजे भूख लग गई। चला ठीक है, चल चली, चला चली, हो पूरी खाए। बाय बाय भैया, जय हिंद, जय भारत। बाय।